ललका हो, रुक जाओ तो तनी वहीं, हमें बहुत जरूरी काम बाय तोहसे। आओ दीदी, रुकी हई, कौन काम बाटै? काहे गुस्सान हयू, पहिले ई बताओ, काहे गुस्सान हयू? हमरे ऊपर गुस्सान हयू कि और केहू के ऊपर गुस्सान हयू? आखिर काहे गुस्सान हयू? गुस्साब काहे? घर वाले कम कचुआवत का कि तू आई गई दीदी दीदी कहि के? आय, एक तो ई करेठवा पिछुआए रहाला, जहाँ जाओ तहाँ पूछी पकड़े रहाला, तोहरे नाई देखात का? तावा यस हमरे समनवा गरम ना हो, ठीक बाटे? वही गर्मी अपने घर में देखायो, हमसे तो बिल्कुल ना देखायो। जान रहियो ललका, बहुत गुस्सा लाग है कल्हिए से हम्मे तोहरे ऊपरा। ऊ कहो दादा, अबकी तोहार का हम बिगाड़ दिहन दादा? दादा दादी अपने पास रखो, पहिले ई बताओ, हमरे घुरवा बगलिया काहे तू घूर बनायू? काहे घूर बनायू हमरे घुरवा बगलिया तू? तब कहाँ बनाई? और कोनो जगह जमीन हमरे नाम के करे हियो कि वहीं जाए घूर बनाई? आय, वहाँ ना बनाई तो का तोहरे मुँह में बनाई? मने ललका, जिज्जी हो तू? जिज्जी नाई हो तू हमार, दुश्मन हो दुश्मन, और कुछ नाई। तब हम तोसे कब कहन कि ते हमें जिज्जी कहो? ते हमें जिज्जी ना कहो तब्बे नीक बाय। तोहरे मुँह से हमें जिज्जी नाई नीक लागत, समझे कि नाई? बड़ी नीक नाई है ते। और तुहें हमरे घुरवा से कौन दिक्कत है? कौन दिक्कत है, पहिले ई बताओ तुहें। दिक्कत? अरे दिक्कत बहुत बाय। इहे मना कहत है, इहे झोटवा पकड़ी और गनगनाए गनगनाए ऐसन गनगन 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 नचाई दिया और कुछ नाई। ते हमार झोटा पकड़बे? रुक जा, हमार ते झोटा पकड़बे? ते ये झोटा पकड़े लायक है? ते बतौते काहे नहीं कि कौन दिक्कत बाय? काहे नहीं ते हमें घुरवा बनावे दिया थे? उहे नाते कि हमार वही घर बाटे और घर के बगलिया हम बनाई था घूरा, और वही हिरकाही के नाते तुहू वही घुरवा बनावे लागियो हमरे घुरवा बगलिया। अब की ले चलो तू, ले चलो गोबर बहाओ, तू घूरा बनाओ, तब तुहें बताइत है, और कुछ नाई। जब तक तुहें नाई बताई, तब तक तू ऐसे मूड़ी बैठत जाबू, और कौनो बात नाई बाटे। ते हम्मे बतइबे? घुरवे तो बनाई थे रे, काऊ कही तो का अब, कहा तो हत कुछ अच्छा नाई लागत हम्मे, ई लड़के बच्चे बाटे, तू हम्मे बतइबो? बड़ी नीक हियो तू। और कौनो चीजा रहा था तू तुरंते चट्टे पट्टे आइबो हमरे घरे आना है, और तू घूरा बना लिहन तोहरे घूरा बगली तो तोहरे बहुत जलन होए लाग। तू गन्हाउर हियो, गन्हाउर, और कुछ नाई। वही हमरे घर के बगले घूरा बनावत हियो, और वही हमरे सड़की में बह बह आवत है, बरसात है, पूरा एकदम मारे छिछिया लेदर कइ के रख दिया हियो। हम निकरे अपार होइ जात है हमरे सबके घर परिवार वालेन का, और उहे कहिला कि अरे उहे उहे वो चिनको कम्मा बनावे लिया आया है घुरवा, और वही से बह के आवाला गोबर आवा कर। और ई का करे हियो? ई काव करे हियो? काव करे हियो, बता पहिले। गोबर पाथे हन, गोबर और काव? काव तुहें बताई? आय, मनिस्टर हो तू, मनिस्टर की कुल चीजें तुहें हम बताई? इहे तुहें हमरे घर ही पाथे के मिलाला, और तुहें कोनो जगह नाई मिलत है का? ना मिलत हुए तो अपने मुँह पाथ लियो, अपने दहिया पाथ लियो, अपने चिनको मुँह पाथ दियो, अपने घरा वालन के मुँह जाके पाथ दियो, पिठिया पाथ दियो, लेकिन हमरे घरे दुआरे ना पाथा करो। एक तो पुराने जमाने के घर हुए, गिर पड़ जाई तो तू दई देबू का? अब ज्यादा गुस्सा दवाई दियत हियो। अब ये जौन गोबरा लिहे हन ना, अब वो तोहरे मुड़िया पे डाल ही दियब, याद रखियो। सोच समझ के बोला करो, सोच समझ के। देखे हो अपने आँखी से कि हम पाथे हन? ये दूसर को पाथे के हुए तो हम एक तू हरदम लगाए डारत हूँ, हम एक तू सरल पाई हूँ का हो दखिनहा? अब कूट दियब तुहा, कूटी दियब। हे मम्मी, काहे तू झूठ बोलत हू? अभी अपने तो पाथे हू, अपने ही तो पाथे हू मम्मी। हे चिंकुआ, ते ढेर तो नाई बोलत है, अब्बे अइसन मारम ना कि हग मरबे यहीं। ए मम्मी, ए मम्मी, हम्मे टट्टी लाग है। मम्मी रे, तोरे मारे से पहिले टट्टी लाग गई हम्मे। बहुत तेज लाग है मम्मी, बहुत तेज लाग है। ई कैली, ई कैली मम्मी, बहुत तेज लाग है। छी, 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 जैसे ललका तू हयू, तैसे तोहार बेटवा है, जैसे तैसे मिला है दादा। छी, छी, छी। अब ज्यादा ना बोलू, पानी सर से ऊपर जात बा। अब्बे लिए दे मचाई देबी, जान रखियो, नाई चुप्पे रहियो, चुप्पे। ए चिनकुआ, तोसे कहे रहे ना कि ते ही घरा टट्टिया कइले, त काहे नाई टट्टिया करे रे? काहे नाई हगे घरा, बता पहिले। उ मम्मी तेजी से नाई लाग रहा ना, ई नाते नाई करे रहन, सुस्काई लिए रहन। तो कहन कि अब तेजी से लाग गए तो ला मम्मी बताए दी, नाई कहूँ चद्दी अद्दियम हो जाई तब। अब्बे उछिंद गाड़ो, यस मार मारम ना कि तू सही होइ जाबो। इतना तू हमें कचुआवे ल्यो, चार मनई के सामने बेइज्जत करे ल्यो और कुछ नाई। अब रोए काहे लागे रे चिनकुआ, दहिजरक पुतवा? हाँ देखो, तनको तमीज नाई है, तनको सहूर नाई बाटे। कहा दे ही हगली, या हगो तू, त तुहा बताइत है। हाँ तो कहाँ रहन? हाँ, अपने घूरा क लगे हम गोबर तोहार बहावे नाई देब। कराए कराए, हगाए हगाए लावत हू भैंसी का, यहीं बहावे लू हमरे घर के बगले। आ पूरा छिछिया लेदर कइके मचाए हू। और जाओ पहिले अपने बेटवा का टट्टी कराओ, नाई उहो यहीं कइ मारी तो जाने रहिउ हम उठुआई लियब, हम उठुआई लियब, सफुआई लियब, हम चिकनुआई लियब। नहीं चली जाओ चुपाई मारि के, लौटि जाओ। ए ललका, लौटि जाओ। ए मम्मी, तोहरे सब लड़े में बाजी, हमरे बहुत तेज लाग गए मम्मी। अब्बइ हग मारब मम्मी रे, मम्मी हग मारब अब्बइ। अरे उछिंद गाड़ो, अब्बे तुहें बताइत, रोके रहो नाई तो। अगर जो हग्गेउ ना तो बहुत बहुत बवाल कइ दियब हम। देख लियो, चत्ती लगा, चत्ती लगा। धर। ए दखिनाहू, का चत्ती रे, चत्ती का हो? चत्ती नाई जानत हू, चत्ती नाई जानत हू, अभी तक इतनी बड़ी होइ गई हू, हैं? दुई लड़के के माई होइ गई, चत्ती नाई जानत ही। अरे मम्मी, चत्ती नाई जानत हू, चत्ती उहे रोके रहो और का, हाथ वही धरे रहो, ये कहत ही चाची। अच्छा तो हमार बेटवा चत्ती लगा, अपने पूत के कहो चत्ती लगावे, हमार बेटवा यही टट्टी करी। कइ ले रे, कर, कर, देखी था आज के तो करुआ कथा, कर, कर टट्टिया, कर। ठीक बा मम्मी, ठीक बा, कइ लीत है, कहत हू तो कइ लीत है, कइ लीत है मम्मी। अरे दुई जरो पूतू, अब्बे तुहें बताइत है, हमरे खड़ंजा मारे लो कुल गन्हवाई डारे लो आए, हग हग के, हमरे सबके निकरत उठत बैठत बेकार भा है एकदम, हमरे सबका अपार होइ जात है चलत रास्ता, आ तू अरे सब हग हग गोबर बहाए बहाए मारत तू पूरा गाँव मोहल्ला गन्हवाई डारत हो, तू हग के देखाओ, हग के देखाओ तू। हगी, हमार चिनकुआ यहीं हगी, और देखी त तू काव कइ लेत हू। अरे तो अगर जो कइ दिहिस ना, तो उहे टट्टिया में मुँहा तोहार डाल दियब, यादे रखियो, अगर जो यह तू टट्टी करायु। का रे चिनकुआ देखी था, ये का करत ही? टट्टी मुँह में डालत ही या अपने मुँह में डालत ही, या ई झुरवावत ही? कर, कर रे, कर, कर जल्दी कर, खड़ी हन लइके हम, कर। ए ललकावा भतार काटी, अपने वत्थुम रहे, जाने कि नाई, ज्यादा मन बढ़ई करे कोशिश ना करो हमसे। जाओ अपने घरे परिवार वाले से मन बढ़ई करो, तोहर मन बढ़ई वनोई सुखे संभार पइहैं, हम तो नाई संभार पाइब। जानियो कि नाई, बस चार मनई बलवाए के ना थुकवाए दियब मुँह पे खखरुआए के। ए चाची, जाओ, होई गए। होई गए? तू कै मारे रे? कै मारे रे? चिंगारा कै मारे? बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा भाई, बहुत बढ़िया बच्चा, बहुत बढ़िया। चलो घरे आओ। अरे बहुत अच्छा भाई, ले। और दी, और दी, बता, और दी। ई शुक्र मनाओ दखिनहा कि हमरे ऊपरा बोझ रहा, नाई त आज तुहें धरती बोझ बनाई देते, याद रखियो। बहुत गन्हात है, बहुत गन्हात है दादा। बहुत गन्हात है रे, बहुत गन्हात है। या चिनकुआ, अमरती मछरी अछरी खाए रहे का रे? हाँ चाची, तुहें कैसे पता? तब्बे इतना गन्हात है दहिजरो पुतऊ, मरघटऊ, इतना खाए लिए लियो कि हग मारे लियो। केतना हो दखिनहा, केतना हमरे बेटवा का आग ले लाई दियत हो। अरे जो आज बोझवा ना रहत ना, तो आज ई चुरकिया उरकिया तोहार नोच लेतन, टकलवा से बाहर होइ जात, समझू कि नाई? चली था घरे, धई के आई त तब बवाल करी था, रुक जाओ। हाँ, जौन करावे के होई जानते कराई लिहे, लेकिन पहिले आओ, बोझ धई के टट्टी बहाओ, तब जौन करे के होई तौन कई लिहे, समझे कि नाई? मारे लू गन्हवाए डारे लू, खड़ंजा उड़ंजा, सड़की में निकरब अपार कई देथू, ललका भलका का कहा।